पहले चल, चल के देखा दे। हाँ, है मस्त। या लो, तुम देख लो, तूने बहुत बढ़िया लायन है। दुकान तो बड़ी मस्त लागत ही। है तो बहुत तगड़ी दुकान। फोन मिलाई आज, ये फोन मिलाई नाहीं देता है, बहाना मारत है। तो आज हम कपड़ा लेके तब जाबे। दुकान तो बड़ी चमचमौआ है एकदम। हेलो, हेलो। हाँ। अरे, अइहउ ना, कपड़वा लइन देहउ। कपड़वा तो लइन देबे, आई थे, तू कहाँ हो? ये दुकनिया में हम पहुँच गया। पहुँच गयो है? हाँ। तो हम आई तो। हाँ, तो आउ। और फोनवा इतना देर से मिलावत हन, काहे नहीं उठावत? उठाए तो हन। हेलो, हेलो। फोनवा कहाँ थे उठावत का ना, उठाए हन तो बोलते ही नहीं है। हमारा तो है, फोनवा पता नहीं कहाँ धइ दिस, समझिए नहीं आवत। उठाया हन, पता नहीं कहाँ, बताओ तो फोनवा ना उठाओ तो, फोनवा ना उठाओ। कति उठाए भी ऊपर जाता। उठाई थे तब काहे ना बोलत हो? पता नहीं का उठाया हो तू। या देखा फिर उठाई थे, उठाया हन पता नहीं कहाँ। अरे आ बनाए, पहिलवा जब मिलावत है उठावत काहे नहीं? उठाया। अच्छा, हम अब फोन मिलाई थे तो उठाओ फट से, हम आई। जल्दी आओ, जल्दी आओ, हम उठाए हैं। दुकान बड़ी लाजवाब ही, आज तो कम से कम चार पाँच सेट लेके जाए। आई गयो तू, अब फोनवा इतना देर से मिलाई थे, उठावत काहे नहीं? फोनवा उठाई तो है। उठावत हो? अति ऊंचा उठाए रहे। अरे, ई ना उठावे कहना, ओका रिसीव करे कहत है। रिसीव तो बस बताओ, तू कहत रहे फोनवा उठाओ, फोनवा उठाओ, अति ताने ओका ऊपर उठाया है। तो मैंने उठावे, रिसीव करे कि वहाँ तान देखो, छपरा में कछुआ। तो तू का रिसीव? कवन कपड़ा ले? अरे, इधर ही, इधर दिखाई तो। बताइए भैया। अरे, कौनो वैसे हुआ दियो यार, इनका जीव कचुआया है। कौन में चाहिए, बताओ? कवन में चाहिए? अरे, कतना रेंज में चाहिए, महंगा, सस्ता, कस चाहिए? अरे, कौनो दे दियो, जानत हो, ये साइज। सब नंबर एक कपड़ा दिखाओ, थर्ड क्वालिटी। तो ठंडी के लिए है, गर्मी का है? अरे, अब ठंडी चलता है तो ठंडी के लिए। अरे, पता ना, हमसे तो ज्यादा गरम वरम लागत हो, बहुत महंगा ना दिहो इनका, कहे दो यार, कहूँ यहाँ ठंडी 2 महीना पहिरे खाए। अरे, तो या ले का देख ले पहले, ये सस्ता है कुछ। कवन? या। सस्ता ना, हमें नंबर एक क्वालिटी, थर्ड क्वालिटी चाहिए। हाँ, थर्ड क्वालिटी है, एक नंबर थर्ड क्वालिटी, देखो, हाँ। चैन वैन। हम्मे लेके, हम्मे देखे दे, तू दा खसको। अरे, तो वही ले दे, तो दिखाई दी। तो हम बहुत महंगा ना लेबे ओबे। हम महंगा तो दोसर दिखाई दी। इतना पैसा वैसा ना लायन है। या क्या हो, देख लो, गाँव ई है। ई कुछ हलुक लागत ही। हलुक है, नीक कपड़ा इनका देखो। हाँ, नीक या बहुत हलुक है, देखो। बिल्कुल ई चटर पट्टी हम ना ले, कोनो बढ़िया क्वालिटी दिखाई, चटर पट्टी देता हो। तो इधरिया देख लो, एमन से मन कोनो लायक हो तो ले तो। यही बढ़िया तो है, यही वाला। ई? हाँ। तो ले पहले। यह ले नहीं लेते। यह का? हाँ, बढ़िया, या फुलरा उलरा लाग है। लो, पहरो, पहरो, पहरो। ई फुलरा हो, बाहर हो। अरे यार, हाँ, बढ़िया, गरमाई बहुत। लो, पहर के देखो, कितना मस्त है, देखो। पहरो, पहराओ बढ़िया लाग है। पहराओ जल्दी से। ए, ई मारत है दुकनिया वाला यार, जबरदस्ती दिया गया हो। पहराओ, हमें जौन पसंद होए तो हम लेबे। कितने खाए? अरे पहले, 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 पहले का है? कितने के है? तू पहिरो, पहले पैसा तो हमसे ले ले भट्टी से, तू पहिरो। हाँ, है बढ़िया, है, है। पहिरो, पहिरो, पहिरो। अब वो पहिर का, पहिर का, जान लो, है बढ़िया। नहीं, पहिर ले यार, वो मैल है, भाई, यार, जानता और डाला है। रुको, हमें छोट बड़ा नापे दो, हथवा ला हम नापी दे। पहिर के देखो। पहिरी तो है, हम अपने में पहिरबे, तोहरे में। इतना बढ़िया कपड़ा दे दिया ना, आज में वापसी ना है, ये काज काज है। और हथवा हम नाप लिया अपने, या है बढ़िया। अरे, हमारे दुकान के बहुत यकीन होएगा, अब तक और कुछ ले लीन जाए। यार, तुम ले आए हो कपड़ा की बकचोदी करे आए हो, ये बताओ। ये तो ये होएगा है। अब और अरे, तो चार पाँच ठो लेबो यार। और काम था, पैकेज तो दोसर पसंद करो। है। हाँ। कुछ रोज रोज कपड़ा ले। अरे, या देखो, इधर देखो, या सब कपड़ा टांगा है, इनका सबका देख लो। या निकना इधर, या है, तो मैं आगे के आओ तो दिखाई, इधर आओ, आगे के आओ। हाँ। ए, या सब चमचमा अरे, वो सब महंगा हुआ है। अरे, महंगा है वो बहुत। तो वह तो हमें खाली ब्रांडेड ले दिया हो। या यही वहाँ से लेते हो ना, वो सब ना लो, वही महंग है भैया। अरे नाही, एक ठो ले ली, यहाँ में से दुई है तो एक पैसा नहीं लाए तो पहन के देखो तू उतार के। नहीं, एक ठो ले ली। नहीं लाए हैं पैसा। अब जैसे याद का है, हम हियाँ बलाए लाओ थो कि जो कपड़ा ले, एक दिन बाद दे। ए, ए, हमार जौन मन कही तौन हम लेबै। चिल्लाओ ना, दुकान हुआ, ता घर ना हो, ठीक है? बड़बड़, और तू बड़बड़, बड़बड़ लाउड स्पीकर बजाए रहे हो तो महीना अरे तो तू आ तो बता दे, भैया, कि यहाँ गर्मी वाला हम लेबै, मेरे पसीना बहुत गर्मी में होता है। बेर बेर अरे, वो सब महंगा है तो। महंगा है तो का, का हम कुछ लेबै ना। अरे यार, ये देख लो, आई कौन लायक है, देख लो, ये बढ़िया कोई ले लो। ना, ऊ कम चमत है, ई कुछ ज्यादा चमचमौआ है। तो पहन के देखो। देख लो भैया। तो भैया, उतार देख लो। पता नहीं कौन सा दुकानदार। अरे यार, हम हम वहाँ चढ़ के ना बैठ जाइए। अरे यार, तुरंत लियो यार। हाँ। तुरंत ले लिया तो बिल्कुल यही लिए हम भैया। देखो भाई, करते। अरे, ये सब गर्मी का कपड़ा। अरे, सब एक नंबर ठंडी कपड़ा गर्मी में सब यहाँ बयारी जाई। ए, ये आई लागत जवन वहाँ कैसी जाई बढ़िया की पहनो, बयारी। देखो। हाँ। बड़ा सही। मस्त है। हाँ। नपा जाए? नापो, बना नापो, नापो। तू बूट ऊट पहिर के तू हुआं से आयो। चाहे तो बताओ। तो नापे दियो। तोहरे लिए बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा लाए हैं हम। हाँ, या देखो, अति नंबर एक है। ए, या, ये वहाँ बयारी से। ई पैजामा तो दियो हो, ऊपरा के बुस्टिया के। अरे, या रखा है बुस्टिया यार। बुस्टिया, या इधर देखो कौनो। या, ई हो, या, या। तो वहाँ महंगा, यहाँ बहुत महंग पड़ जाई। नाप का भी फिट है, यही नाप हम दोसर उतारी है का? हाँ, यही नाप नीक लागी एकरे ऊपर लाल के ऊपर। अरे, पहिरे रहो, वहाँ पहिरो जो नहीं, अब नाप ही का। हाँ। नहीं, पहिरे रहो, पहिरे रहो। करुआ झट से तब। या का देखो? चलो, देखो एक आज तो तू भैया पहुँचैबा हमें 5000 के। अरे, पता नहीं कहाँ से इनका 5000 में तू ये बड़बड़ाई है सिर्फ भैया। अच्छा, देखो भैया, नापो। यह तो पैक करी। ई गर्मी वाला लिहा हो, उ ठंडी वाला लिहा लिया थो तू। तो भैया, बरखा वाला ले भैया, टांगा है बरखा वाला। चलो, लाओ, हम पैक करी थे। अरे, रुकिया रहो यार, पहले दमवा तू बताउते ना, अब पैक करी, पैक करी, तू आसान है तरीके में। देखो, जमत है मेरा। अरे, अब ये हमें तो नीके लागत है, लेकिन पहिर के देखो, फिट है, बैठा मने है, हमरे सकलिया से मैच खा हाँ, सकलिया से तो मिलत है बढ़िया। हाँ। देखो तो हथवा पसारो तो। बढ़िया कर। हाँ, मस्त लागत है। हमहू अब लाऊं कुछ। अरे महन, ये सब बड़ा फुलरा उलरा लागे रे। आज बहुत दिन भाई तो सब जान पाए हैं कि ये कपड़ा लेके आवा है। हाँ। हाँ। लेकिन यका एक काम करे पड़ी। हाँ। यका हियाँ ली और चलो ऊ करवाई दी। का? प्रेस। प्रेस? नंबर एक धांसू। अरे वही प्रेस के तुरंते नवई लेबो, तुरंते तू प्रेस, भैया प्रेस ही कीन नहीं रहा था। प्रेस उरेस सब रहा थे, चुतिया दुकानदार आई गया है, एकदम हमें चमके का ही जान ले अब। तब देख यहाँ लो पैक, पैक करो झट से। अरे, पैक करो, जैकेट निकालो तनी होता, देख लियो चक्के के, छोट बड़ा हो जाई तो हम वापस ही करी ना। देखा तो बहुत दोखी आदमी हमें लागत। नाही हो, हम नाप के लाओ, फिर चक्के कर लियो, तुझे मैं मान बहुत दोखी तरीका भी हम देखा तो गर्मी फिर देखो, वापस करी हो जैसे अगर हाँ, छोट बड़ा। ई देखा तो वापसी के नाम ना लियो। देखा नहीं, अरे, तू लइहा इनके। इनका तो मार तोड़ दीजिए, ताला लगवाई देबे। एके खुलते नहीं है, मैं चैन ना लाग पाई हो। अरे लाओ, हम खोली यार, अरे गाय के गिराव खोले घर तू का खोलता हो। यार। या। पहिरो देखी। ये एक नंबर चूतिया आदमी आई है आज, इनके खाए नहीं निकल रही है तो कहीं है ये। देखो, ये चूतिया आदमी आई है आज। एकदम ही गजब के लागत है। हाँ, नहीं, जमत है। जमा? नीचे वाला पहले को। हाँ। पहिर के हो देख लिया करे तो कोई जमत है बढ़िया। लाओ फिर। पहिर के देखो, एकरे से कोई जमा है और का। अब तो गाँव वाले देख देख हमें खूब जरी है, खूब जरी है कि ई कहाँ से ले आवा अति मस्त मस्त कपड़ा। अरे भाई, तो तू हेर का दुकनिया आयो। तू ना लेबो अपना कत्ते? अरे अब इनके पहले साथ बैठ जाए तो हमार एक तो तोरे हिसाब से निकाल दी हम। नहीं जमत। ए, एक ठो इन्हों हिसाब के निकाल दी। यही का कहे झउआ भर ला दे। अबे निकालो ना, ऐसे पहिर के चलो। हाँ। डिस्काउंट देबे का। एकर पैसवा कै रुपया? पहले तो चल के देखा दे। हाँ, है मस्त। या लो, तू देख लो, तूने बहुत बढ़िया लायन है। का? एक नंबर के। अरे, यहाँ के दमवा तू बताओ। पहले एका पैक करे दो, पैक करा के दाम। का डिस्काउंट दे देबे, कुछ जान नहीं पावत हो। ले पहले, ले का देखो। ई का कुछ दिए का? अरे, डिस्काउंट मिल चुका है पहले तो। देखो, जमा हो तो सही। डिस्काउंट। यका तू झट से डिस्काउंट ना है कोनो, हाँ, वो यका तू पैक ई सब हम, ई सब काम ना करी था, तू जानता हो, हमारा आदमी हमसे ना ही है। अरे, तुम्हें यहाँ नहीं पता डिस्काउंट का होता है, एकदम चूतिया हो तू, पहली बार आए हो कपड़ा लेकर। या का सब नाहीं तो हम सब मेर आदमी ना, हम पैसा खरा देइत है, चल से मुँह पर तुरंत मार देइत है। कै रुपया? अब ई देखा तो बगले पूछ के बताओ तो पता नहीं का बताई। और हुआ चाहे जवन, यहाँ गोंडा होइगा, बहराइच होइगा, सब ठिन से बढ़िया नंबर एक दुकान ही हमरे पठानपुरा नौवा का लिखा है? पठानपुरा चौराहा। या लियो, या लियो। फैशन किंग कुछ ऐसा या, देखो, अपन या का? हाँ। का लिखा है? अगर कोई के यहाँ कुछ फैशन किंग, रुकमंगतपुर चौराहा। नंबर एक दुकान है। नहीं तो कपड़ा हियाँ से लइ जाओ। पैंट वैंट और कुछ चाहिए? देख लो। हैं? पैंट वैंट देख। अरे वो कह दो, बताओ भैया। वो कह दे तो 17,500 रुपये। अरे तो नंबर एक दुकान पर है, डिस्काउंट ना होई हो। क्या बात का इधर? अतना रुपया ऊपर हम नहीं लाए। 50% डिस्काउंट है वहाँ। ना, डिस्काउंट ना लेते हैं। हाँ, 17 से वाले में। पेटीएम ओटीएम कइ दी भैया, लाओ। सब कुछ है, ये लो। वाह, सब इधर आओ। व्यवस्था है, पट से पेटीएम भैया लाओ। लाओ, उठा के दो। झट से उधर और करो। तू अब रुक जाओ, अब अपना खातिर ले लो, सतवा कह दो। नहीं भैया, ओके बड़ा दाम होइगा, इतना पैसवा मेरे है ही नहीं। अरे देख लियो का ठो। इधर दिखाए के दिहो। देखो परा। अबहीं कहाँ परा, हम ऐसे जाई। तिरछान जात हो परा, परा। इसके अरे तू यार चुप रहो, तू तुम्हारे उछिन कर दियो, कतना महंगा महंगा कपड़ा लीन जात है यार। अरे हम महिला झट से होइगा, होइगा, पैरिगा, पहुँचा। अबे ना मैसेज आवा भैया। अरे आवत होई मैसेज, हम ये देखो या स्क्रीनशॉट या पहुँच। कितना की हो? अरे कितना बतायो रहा? तो 5700 रुपया कह दियो तू। अरे 17,500 रुपया 5700 की हो है। चूतिया 12,000 और करो फटाक से। 12,000? ये भैया लूटत है हो दुकनिया वाला। लूटत है? हाँ। तो इनसे कह दियो कि सुबेरे जावे घूम, वहीं नहीं है, का करे है? इनसे बता दो, तो हाथ व्यवहारी हुए पूरा। तो सुबेरे कुछ ना हो पाए। तो जाओ, सुबेरे पैसा दे दो, कपड़ा ले जाओ, जाओ। नहीं, कपड़वा, मने इतना कह दिया। मने ई कहा था, आओ कपड़वा ले जाओ सुबेरे, आओ। नहीं, वो का दियो, तो वो तो जैसे ना देखो, 5700 रुपया तू दियो सिर्फ। हाँ। 12,000 और दियो। वो कपड़ा हम धरे हैं। 1200 की 12,000? 17,500 बनता, सोटा देखा तो उधर रखा है, उधर सबके लिए रखी थे हम। तो बजाए दिए यार। अच्छा, तू अरे, जब ना आए अपने में से खत्म कर दे तू। चलो पट से। आए हैं कपड़ा लिए, जेब में टका नहीं है। भाई का, आप चलो, चला भैया, जाए। का यहू रुपया लिया था भैया? 5 रुपया दे दो बस। क्या कहे? अरे कार्डवा के 5 रुपया ना देबो यार, क्या, अब चलो, होइगा है, अब आवाज ही फिर। अरे, ई ना ले जाए के भैया, वो ले जाए के बाहर। वो ले जाए के? कहाँ से चोर चक्कर उठाए ला है? पन्नी वन्नी दे दी? पन्नी ना, हम ऐसे ले जाबे, तो पहिर के तो चली है, अब हुआँ पन्नी का? सब तू ले जाओ। चलो, हुआँ पहले अब करवा लीन जाए। रोडिये पहन पहिर लियो, हाँ। दिखाते चलो। फिर अइबे, वो चार छह आदमी के लेके अइबे, बतइबे कि नंबर एक दुकान है। चलो, चलो। चलो।